अवधी लोक रंजन के सभी दर्शकन का विवेक रंजन सिंह के नमस्कार है। भैया, कुछ दिन से हम गारी पर तोरे सबके बरे दू तीन पार्ट लइके आए, माने कि गारी विधा जौन कि हमरे अवध, भोजपुर, मिथिला, यही सब बेल्ट में बहुत प्रासंगिक है। बघेलखंड बियाहे बराती में जब बरात जात है तो उहाँ वर पक्ष का गारी सुनाई जात है। वही श्रृंखला में एक दुई गारी हम तोका सब जने के सुनाए। कुछ ठेठ पारंपरिक रहा, कुछ आपन बनवा का रहा, लेकिन ओकर पारंपरिक राग में हम बद्ध कइके तोका सबके सुनाए। कुछ कमेंट आवा कि गारी उलूल जुलूल बके वाली चीज आटे, गारी के सामाजिक संदर्भों में बनवे के गावे के चाही। देखा, गारी के परंपरा जौन है, ऐसा नहीं है कि हमारे शुरुआत में गारी लिखी नहीं गई, लेकिन एका संरक्षित करे के सबसे बड़ा माध्यम तो महिलाएं रहिन ही। वो बरातिन से निकली, बराती बियाहे में दहेज प्रथा के चाहे लैला या फिर लैला कि महिलाएं के जौन आपन स्थिति रही, उनकर भड़ास निकाले के एक माध्यम रहा। कभो ऐसन अवसर उनका मिलत नहीं रहा जब वो अपने अंदर के जौन भावना है या पितृसत्ता के प्रति जौन उनकर चीख है, ओकरे प्रति जौन उनकर विरोध है, ओका दर्ज करे के बरे उनका एक अवसर मिलत रहा, ओहमा वो खुल के एका सब सुनावत रहिन। इतनी सुंदर सुंदर लय, इतना सुंदर सुंदर राग मा हमरे हियाँ गारी गाई ग बाटे। और ये परंपरा के बचावे के बरे आज सोशल प्लेटफॉर्म पर, यूट्यूब पर बहुत सारे लोग पारंपरिक गारी का गावत हैं। लेकिन कमेंट मा कुछ ऐसनो जने लिखिन कि गारी जौन है, ई पहले हम ठीक से गावत रहे, अब हम जौन है ओमा अश्लीलता लाइत है। लेकिन अश्लील पुट हमरे लोक साहित्य में स्वीकार कीन गए बाटे। आज बहुत सारा चीज अश्लील गावा जाता है समाज में, ओपा कौनो हम प्रतिबंध लगावे के बरे कोशिश नहीं करते हैं, लेकिन जौन हमार पारंपरिक चीज है, ओपा हम सब जरूर लागत है कि ई बंद कीन जाए, ई अश्लील एमा पुट रखा गा बाटे। संबंध के गारी सुनाई जात है, और संबंध उ जेमा गारी फिट बैठ सके, माने कि सब संबंध के गारी नहीं सुनाई जात। दुल्हा के बहिन, दुल्हा के बुआ, इन्हीं सबका एक मजाक नोक-झोंक में गारी सुनाई जात है। और वो नोक-झोंक आपसी तालमेल और संबंध के समझे के और प्रेम व्यवहार बढ़ावे के बहुत बड़ा माध्यम रहत है। एकर तो दू चार ठे हम पुट और तोका सबके सुनावे चाहते ही, एक व्याख्या और संदर्भ सहित कि कहाँ कहाँ पर गारी के व्याख्या जौन बाटे उ कीन गए बा। कोल समाज हमरे सब के यहाँ बहुत एक माना जात है कि आदिवासी बेल्ट या फिर ट्राइब्स बेल्ट में माना जात है कोल जातियाँ। उनकर एक बहुत प्रसिद्ध कोलदहकी गीत प्रसिद्ध है। कोलदहकी में गारी कभो कभो कोले गावत हैं, मैं तुमसे पूछूं दुल्हो, मैं तुमसे पूछें दुल्हो मौरी कहाँ से पाए, दुल्हा के माई है छिछोली माली संग सोई। एका कोल जाति के जौन मेहररुए हाँ, वो कोलदहकी में यह गीत के गावत हिन। लेकिन सबसे बड़ा माध्यम, सबसे बड़ा संदर्भ हम दे चाहब कि गोस्वामी तुलसीदास, जेकरे माध्यम से रामचरित मानस और राम के एक मर्यादित छवि हमरे पूरे देश नहीं बल्कि विश्व में बनी, वो तुलसी बाबा राम का गारी कैसे मर्यादित ढंग से देत हाँ। भारतीय संस्कृति परिवेश में मर्यादित ढंग से ही सब कुछ कीन ग बाटे, चाहे वो गीत गौनई गाई ग बाटे, चाहे विरोध कीन ग बा, वो बहुत मर्यादा में रह के कीन ग बाटे। मर्यादा का मतलब एक सीमा में रह के और बहुत सरल तरीके से। सरल तरीके से जब हम विरोध करते हैं, शांति तरीके से जब हम विरोध करित है, तो वही विरोध के ताकत बहुत ज़्यादा होत है। गांधी बाबा ये कहत रहेन कि शांति से कीन गा आंदोलन क्रांति लाए सकत है। शांति क्रांति के एक बहुत बड़ा आधार बाटे। हमरे दीदी रीना सिंह लिखिन एका कि गारी जौन है कितनी सरल यह है और भारतीय गारी, वाह क्या बात है, भारतीय परिवेश में इस तरह गारी महिलाएं कितने मर्यादित ढंग से का बोली। रामलला नहचू में तुलसी बाबा लिखत हैं कि बनि बनि आवति नारी जानि गृह मायन हो। मायन हमरे सब के यहाँ एक रसम होत है। अवधी में रामचरित मानस लिखा है तो वही के बारे वो लिखे हैं, बनि बनि आवत नारी जानि सब मायन हो, बिहसत आव लोहारिन हाथ बरायन हो, अहिरिन हाथि दहेड़ी आ सगुन लेइ आवो हो, और उनरत जोबन देख नृपति मन भावे हो। लोहारिन, लोहा का सामान जौन लागत बाटे मड़वा में ओका लेके आवती है, अहिरिन दहेड़ी लेके आवती है। ऐसन कौनो जाति ना रही जेका विवाह के समय में पूछा ना जाए। ई हमरे लोकगीतन के ताकत है, ई हमरे लोक के ताकत है कि जो कि हर एक तरह के जातियन का एक साथ मिलाई के उनका संबंध, उनकर प्रेम का आगे बढ़ावे के बात करत है। एकरे आगे तुलसी बाबा राम जब मिथिला में पहुँचिन तो उनका गारी सुनावे के संदर्भ देत हाँ। कैसे हुआँ क महिलाएन राम का जब मौरा पहिने यहाँ उनकर आरती उतारे लागिन त का का कहिन, काहे राम जिउ साँवर लछिमन गोर हो। प्रश्न खड़ा करत हिन, एक मजाक नोक झोंक होत, कहो तोहार बाप तो बड़ा गोर है, महतरियो गोरी है, तू कहाँ साँवर पैदा भया? माने कि एक अप्रत्यक्ष तौर पर एक नोक झोंक कहे की बात करत हैं। काहे राम जिउ साँवर लछिमन गोर हो, और कीन्हौ रानी कौशल्या परिग मोर हो, राम हैं दशरथ के लेकिन लक्ष्मण आन के हो। आन मतलब दूसरे के, अवधी मा आन माने दूसर के हो। राम हैं दशरथ के लक्ष्मण आन के हो, भरत शत्रुघ्न भाई तोहैं रघुनाथ के हो। तो राम का बहुत मर्यादा में रहि के तुलसी बाबा ई कहेन कि तू तो जौन है दशरथ के है, लेकिन लक्ष्मण दूसरे के लड़िका हैं। तो देखा गारी के ई संदर्भ कहाँ कहाँ से मिलत है। और जब एका भाई देखा महिलाएं गई हैं, तो महिलाएं जब उनकर पारा जब गरम रहत है ना, तो वो फिर कहाँ कहाँ काव काव गावे लागत हिन, उनका कुछ पता नहीं रहत। एक बहुत प्यारी सी चीज तोहका से बतावत ही। चला देखिए, ई जौनपुर के टीडी कॉलेज के राग पे बाटे और दीदी ओका बहुत बढ़िया गाइन ही, तो हम ई राग ज्यादातर अवध के तरफ चलत है। बिछी डोली गई सगरे अंगनवा मा, बिछी डोली गई। ये बिछी डोली, ये पारंपरिक गारी का फिल्म में बहुत प्रयोग कीन गया। दैया रे दैया चढ़ गयो पापी बिछुआ, जिसमें वैजयंती माला ने बहुत बढ़िया नृत्य करे हैं, वहू गाना का लिरिक्स यही गारी से लीन कइ के लिखी बाटे। तो बिछी डोली गई सगरे अंगनवा मा, बिछी डोली गई, सबके मरले सयहरी वहरी, यहरी वहरी रे, दुल्हा के बहिनी के, दुल्हा के बहिनी के मरले से पजरवई मा, बिछी डोली गई, बिछी डोली गई सगरे अंगनवा मा, बिछी डोली गई। बड़ी प्यारी राग में महिला एका गावत हिन। लेकिन दूसरा जैसे एका अवध में, सुल्तानपुर, अमेठी, प्रतापगढ़ के बेल्ट में रखबे, तो खड़ाक से एकर गारी के तरह बदलि जाए। कैसे? बन के बिछुआ सड़क पे जाके खड़ा, बन के बिछुआ, बन के बिछुआ सड़क पे जाके खड़ा, बन के बिछुआ। हे हो फलाने के बहिनी अचार खाई जानी, मुरब्बा खाई जानी, उनके सड़क पे बिछुआ मारेस, कहाँ मारेस बहिनी हो, काउ बताई भैया हो, जहाँ तीन मोहानी होए, बन के बिछुआ, बन के बिछुआ सड़क पे जाके खड़ा, बन के बिछुआ। तो ई सब गावे के अलग-अलग तरीका हैं। रायगढ़ में बाजे कासा नगारा, कासा नगारा, दुल्हा के बहिनी अचार खाई जानी, मुरब्बा खाई जानी, उनका देखा तो खूबे बाजार करे जानी, चाही इहाँ रहैं कलकत्ता रहैं, देखा घूमई में एकदम मलबत्ता रहैं, उन्हें लइगा त देखा। एकरे आगे के पुट अश्लील रखा जात है, जौन कि वो सब उन्माद में रह के या फिर कह सकत है कि यह परिवेश में रह के ओकर सब गावी जात हिन। गारी और गाली में बहुत अंतर है। गाली जौन आज दीन जात, गारी जौन कि संस्कृति में बंधी बा, और गारी अगर दीन जात है, ओसी प्रेम बाढ़त है, गाली दीन जात है, तो ओसी वैमनस्यता और दुश्मनी बाढ़त है। तो गारी बचाए के रखा अपने अपने हर जगह पर। ई जौन नोक-झोंक और प्रेम बढ़ावे वाली गारी है, एका लोक संस्कृति के दायरे में रह के अगर हम सब काम करब, तो गारी के बहुत अच्छी नज़र से देखा जाए। सोशल इश्यूज़, आजकल के वर्तमान इश्यूज़, बर्निंग इश्यूज़ पर भी लोग गारी लिख रहे हैं, काम कर रहे हैं, उस पर भी आप लोग नज़र बनाइए। और ख़ासकर अपनी जो डायलेक्ट्स है, यानी कि जैसे हमारी अवधी भाषा है, हम अवधी में अभी तक तो ये सबसे बतियाने, आगे वो अवधी में बात करब, लेकिन कुछ जने जिनको ये अवधी नहीं समझ में आती है, उनको हम स्पष्ट कर दें कि हमारा ये अवधी लोकरंजन चैनल अवध की बोली के साथ-साथ अवध की लोक संस्कृति, अवध के लोक भावों को, अवध की लोक परंपरा को आगे बढ़ाने के लिए समर्पित है। जय अवधी, जय अवध, जय हिंद।